भैया देखा, हम सब संगम नहाए के जात है घरे जाना। नहाए के का जात है भैया, ये तो दिने याद रही पूरा। हमें तो लागत है जय बार आई कुंभ मेला, तय बार याद आई, अरे यार वहाँ घर है। हालत टाइट बाटे, बोलिए नहीं निकलत है। इतना पैदल चले के पड़त है, इतना पैदल चले के पड़त है ना भाई साहब, पूछा जिन। 50-60 किलोमीटर से दूरी हम सब चलत है। का रे बिट्टी, थक गए? हाँ भैया, थक गए। कहाँ? तो ये देखा, ये गाड़ी ले। समझ लो भाई साहब, अब हम सब देखा प्रयाग से निकलत है। हाँ। अब जाते भैया अपने थाने पवाने, हम कहते काजल काल शूटिंग करी, देखा का बोलत ही। ए, हाँ, शूटिंग तो करा, अकेले करा, तोहे करे के मन होए, हम तो न कइ पाई। हाँ? जब हम 2-4 दिन आराम करब, तब शूटिंग करब, तब वीडियो आई, तब डालब। ए भैया, मतलब ना शूटिंग नाहीं करी जाना, अबे 4-6 दिन तक ये गिर परही, त इनकर अबे सूजन चली जाए। हाँ। इतना हाथे पैरे में सूजन होइ गई बे ना, तोसे का बताई। तू सब सोचिए कि मराठिनिया कैसे मोटाई गई, लेकिन हम जानत ही पाए। दौड़त दौड़त भैया हथवा पैरवा एकदम सूज गया बे जाना। हाँ। चला, बहुत बहुत धन्यवाद, ऐसे प्यार देत रहा। हाँ।